का वीरेंद्र? हाँ। कल यार हम अस्पताल गए रहे। हाँ, सुने हैं यार। हाँ, गए रहे यार सुई लगवा, लेकिन बहुत भीड़ रही यार। जानते हैं? हाँ। हम ऐसे जौन महिला वहिला रही, हाँ। ऐसे घिहुर के लखत रहे। तो जौन कंपाउंडर रहन, हाँ। आइस कहा था, "का लखत अबे?" अरे हम कहे, "ये लखत है कि हमारे लिखा है, महिला को देखने के समय 7 से 9।" लेकिन हम घिहुरत रहे यार। अच्छा, अरे उधर में ना लिखा है, वो इलाज करे में लिखा है 7 से 9। ये तो का उल्टा करेंगे ना, घुरेगा। का हो? हाँ। हाँ, दोपहरिया में टहरत है यार। जानता है? हाँ। अब हम घरे की जिम्मेदारी से बहुत होइ गई हैरान। हाँ। अब जात है हिमालय पे, वहीं तपस्या करब। तपस्या के का हुई यार? तो सुने हुआ जे तपस्या करत रहत है, हाँ। ओकर तपस्या भंग करे अप्सरा आवत है। अप्सरा नहीं बतौबा, चुड़ैल आई हो तू यार, जौन जौन आदमी हो। हो मिस्त्री। हाँ भाई। यार, बहुत गर्मी है। बहुत गर्मी देखा था, एकदम भीज गया पसीना। एक काम ना करी? हाँ। एक ही ठंडा मंगा लीन जाए, पिया जाए। मंगा लेता, पी लीन जाए, का करे जाए? ए भैया, जा एक ठंडा लेके आओ तुरंत, तो जौन पैसा बाकी है तोरे लगे हमारे। ठीक है, एक ही ना? और का? अब मजा आए ठंडा पिए में, जा ठंडा लेके आवे। कौन वाला पिए थे तो? अरे ठंडा ठंडा कोनो पिए, शरीर के तो जाए है। लेकिन जौन हो उजरका है और मजा देत है। अच्छा, लिम्का कहा था का? हाँ। ले भैया, ले भाई, डंडो मंगाया, ला देंगे। ठंडा लेके आए यार, बाटे। तो का ठंडा कहा था कि ठंडा लेके आए। अरे, अब ये डंडा क्या खिले हवा? एक यार, बैंक ठंडा पड़ा है यार। मंगाओगा, कहा कि गर्मी पड़त गया भाई, ठंडा लग गया, तो डंडा लग गया। ठंडा लेके अंदर निकल, भाग, भाग। हमको का पता? यार, कुछ पेपरों में आज देखा न्यूज़ हुआ? हाँ यार, देखे तो यार। का देखे? यार, हुमा लिखा रहन है, हाँ। पत्नी फेंको लैला ले जाओ। हैं? हाँ। हमहू देखे, सारे पन्नी फेंको थैला लाओ। अरे यार, हमका लगा था। अरे यार।